अरे जहिया से चली गइलो छोड़ी के हमके, जहिया से चली गइलो छोड़ी के हमके, जिंदगी भइले सुनसान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। ए चंदा, कैसन बाड़ी हमरी जान हो। अरे हमरा नियन ऊ ता रोवत हुइहैं, लोरवा से कजरा के धोवत हुइहैं। मनवा न लागत होई हमरे बिनवा, मनवा भइले परेशान हो। जाए चंदा ले आवा खबरिया, जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी जान हो। ए चंदा, कैसन बाड़ी हमरी जान हो। हाय रे मोरी मइया, हाय रे मोर दादा, दहिजरू के पूत तोहार खटिया निकरा, तुहाँ भगवती माई लूट के लइके जाए, हंगा के लइके जाए, यही लागे। मने तुहें हम सुबेरे स्कूले छोड़ के आएन है, अब तू आए के यहाँ खेते में बैठा है, पटक दी तुहें मरी मुराई जाओ। देखत हो भइया बाबू लोग, हाँ, एतना रुपया पैसा लगाए के इनके कापी किताब खरीदवाएन, इनके नाव लिखाएन, बस्ता खरीदवाएन, दुइ सेट कपड़ा खरीदवाएन, और ओकरे बाद में परियठा सब्जी और पानी कुल दई के इन्हें लइके गएन स्कूले छोड़ेन। हो ये स्कूले गइन, वहर हम आइत बाटी, यहर इन्हें देखी त खेते में बैठा है, उ तो अबहिन का हम आएन है तो टप्पुआ बतावे ला कि खेतवा में बैठा है कलुआ। काहे ते आए है रे कलुआ, काहे आए है? बताओ, स्कूल से काहे आए है? सही सही बताओ, ते काहे आए है लौट के? ना याद तुहे, यही पाँव हम उल्टे लटकाए बांध दिया भाई। मम्मी, आज हेडमास्टर के दादा मर गइन, यही नाते छुट्टी कइ दिहिन। कहो करेठऊ दहिजरू क पुतऊ, अबहीं कल्हिया कहत रहो बहन जी के अम्मा मर गई हैं, अब आज मास्टर साहब के तोहरे दादा मर गइन। तब हम का करी, मरी गइन, उन्हें हम्मे का डांटत हू? अरे नैहर नगरी राजा बड़ा नीक लागे, नैहर नगरी राजा बड़ा नीक लागे। सास नीक लागे, ससुर नीक लागे, सास नीक लागे, ससुर नीक लागे। तू रतन बुला राजा बड़ा नीक लागे। नैहर नगरी राजा बड़ा नीक लागे। अरे दखिनहा, तोहरे दुनो जने खेतवा में का करत हो बैठ के, महतारी पूता? कुछु नाई बड़की जिज्जी, देख ले इनके नौटंकी। अरे ये भूजत हैं, सास ससुर तोहार भुजबे करिन, देवर ननद भुजबे करिन, इनके बाप भुजबे करिन। अब ओकरे बाद में ई जब पैदा भा है तब से ई भूजत बा। मने बताओ, इतना रुपया पैसा लगाई के इनके स्कूल में नाव लिखाएन, पढ़े भेजेन, आ ये आए के खेतहरी में बैठा है। खाना दाना टाइम पे बनाई दियई। अब ओकरे बाद में तोने पिया आज का कहत बाटे, आज मास्टर साहब के दादा मर गइन हैं। हाय रे मोरी मैया। रुको, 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 रुको बड़की अम्मा, रुको। पहिले ये ई बतावे कि हम पैदा हुअते इन्हें का भूजे लाग रहन। हाँ, ई बतावे हम का भूजत रहन इन्हें। नाई, नाई, सुन लियो, तू सुन लियो, पिल्ला भर के रहो, तू का भूजत रहो। सुसु करत करत हम परेशान हो जात रहन, तब नाई सुसु करत रहो। केहू के दूसरे कनिया रहत रहो, तब नाई करत रहो। और जैसे ठंडी के महीना में हम लई लियत रहन तुहें, जैसे गोदी में उठाई, तैसे तू भेंट हमें मार के भेज डालत रहो। तैं हमरे संगरी बचपनवे से दुश्मनी अदा करे है। अच्छा, अच्छा, तबे तो तू हम्मे बचपनवे से दहिजरा क पूत, तोरे पुरखिया क दाहिन तोर खटिया निकरे, तोका भगवती माई लूट के लइके जा, तबे तू हम्मे गरियावत हियो। देखियो जिज्जी, देखियो, देखियो जिज्जी, बातिन कैसे घुमावत है। पूछो जिज्जी, पूछो इनसे, स्कूले से काहे भाग के आइन? सही सही बताओ कलुआ, स्कूले से काहे भाग के आए है? काहे भाग के आए है स्कूले? सही सही बताओ। बड़की मम्मी, सही बताई दी? हाँ, हाँ, बताओ, सही सही बताओ, काहे ते स्कूले से भाग के आए है? बड़की अम्मा, स्कूलवा में जैसे जाई थे, कितबिया खोली थे ना, पन्नवा में फूलगेनवा चेहरवे नजर आवत बा। तो अब बताओ, जब फूलगेनवा चेहरवा नजर आवत है, तब नाई जब पढ़बे, तब हम स्कूल में मार खाई, ई नाते भाग आएन। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, बप्पा रे बप्पा। सुनियो बड़की जिज्जी, सुनियो बड़की जिज्जी, अब बस इनका ई हाल बाय। सुनो दखिनहा, एक काम करो, वही फूलगेनो के नाव लिखाई दियो। अरे बड़की अम्मा, जुग जुग जियो तू। ऐसन होई जाए ना तो हम का करे घर ही आई, स्कूलवे में रह जाई, दिन रात हम वहीं पढ़ी, वहां से अइबे नहीं करब। अब बताओ बड़की जिज्जी, कैसो पैसा जुहा के उनके नाव लिखाएन। अब उनके नाव लिखावे कत्ती हम कहाँ से पैसा जुहाई? और उनके दादा ना लिखावे तब का करी? मम्मी, तू पैसा के टेंशन ना लियो, 10 रुपया के बजाय 20 रुपया वसूल लिया करब। कैसे वसूल लेबे रे, कैसे रे? मास्टर साहब से और कैसे? आय, मार साहब से कैसे ले लेबे रे? मार साहब तोका कैसे पैसा दे दीहैं? ऐसन है मम्मी ना, हम होई तो उहे कल्लू, चाहे गांव में रही और चाहे स्कूल में रही, लेकिन सबका झोल झपाटा हमें मालूम रहत बा, तो दीहैं नहीं। मने फुलगेनवा पढ़बो करी, जब ओकर नाव मान लो कोनो व्यवस्था करके लिखाई दियो और उ छोड़ दिहे बा स्कूल, तो उ जाई पढ़े? अरे बड़की मम्मी, उ स्कूलवा में जाई ना, और हम स्कूलवा में रहब ना, तो उ जब जाई तो घर बेहोश पड़ी रही हुई, इतना हम मोहाई ली। ठीक है, अच्छा, तै मनाई लिहे, तब हमें बताए। देखियो बड़की जिज्जी, देखियो, जैसे आश्वासन पाए तैसे भाग गए होई वही फुलगेनवा से मिले। आ जाए दो बहिनी, जैसे पढ़ पावे वैसे पढ़ लियन लड़के, जैसन उनका मन कहे वैसे पढ़े, का करबू? का कही बड़की जिज्जी, बहुत कचवाए है, बहुत कचवाए बाय। जानियो, अबहीं परसोइया है, कहत है हमार नानी मर गई है, कहियो कही मास्टर साहब के दादा मर गई, और कहियो कही बहन जी के माई मर गई। रोज केहू न केहू के मार के भागा रहत है स्कूलवा से, दहिजरा पूत स्कूलो में नाई रुकत है। रोज ई सबके केहू न केहू के मारी के आवत बा। रोज जब से स्कूले जात है तब से रोज मारपीट करते रहत है। रोज केहू न केहू के मार दियत बा। अबहीं एका कत्ती चार कलम खरीदेन है, कापी खरीद के लेके आएन है, एक एक पन्ना धरे बाटी, कुल फाड़ चीर के बहाई दियत बा। अब पढ़त लिखत नाई बा, खाली वही फुलगेनमा, वही फुलगेनमा के पीछे पड़ा रहत है 24 घंटा। मारे है जीव कच्चा कई के धई दिया है बड़की जिज्जी, काव कही हम। तो का करे तू कापी उपी खरीद दिहु है? तख्ती दे देवे लाग रहा, और वह दूधी दे देवे लाग रहा, घोर घोर के आपन सीसी में घोटौते, और आपन लिखते तब उन्हें पता चलत। अरे मोर बड़की जिज्जी, तू तो बचपना याद दिवाए दिहु। हमरे सब उहे जौन पढ़े जावा जात रहा, काली माई थाने के करिखा लइके करे, ओमे तख्ती में पोत पोत के करे, ओमे दूधी घोर के, इहे कुल किया जात रहा। अरे तू तो बड़की जिज्जी आज बचपना याद दिवाए दिहु, हमरे जौन किया जात रहा उहे कुल याद दिवाए दिहु तू तो। दिन भर तख्ती लेके पढ़ा जा, संझे जब छुट्टी हो जात रहा, तब ओकरे बाद में कागज के नाव बनाए के चूटा धई के ओका पौड़ाए दिया जात रहा, और जब पानी भराए जात रहा तो हवाई जहाज बनाए बनाए उड़ावा जात रहा। अरे हमार बहिनी, उहो एक दिन रहा दादा। मम्मी हमार केतनो बढ़िया झार बान्हि के बार चोटी कई के भेज देत रही, बढ़िया बढ़िया कपड़ा पहिनाई के, लेकिन संझा के आवे के बाद में तो ढड्ढुए बन के आवा जात रहा, कहूँ करिखा पोत के, कहूँ लोट लपेट के। उहो एक दिन रहा दादा। अरे हो देखो बड़की जिज्जी, एक बतिया तो तुमसे पूछत भुलाई गन। अरे बड़की जिज्जी, आज केकरे सहादवा कटत रहा? यक्को हराम दे चुटकी कोयर नाई है, वह भूसा खाए खाए खात नाई ही निछान, कुछ हरियरा हरियरा रहत तो खात भैंसिया। केकरे कटा है बड़की जिज्जी, केकरे सहादवा कटा है? अरे बहिनी, वह घुंघरू बाऊ के कटा है, और वनही के कटा रहा। उ तो करवा चौथ के व्रत आवत बा ना, तो वही कत्ती थोड़े सहादा काट के धए बाटे, झिनकू बप्पा के दे दियन, हम कहूँ लइके जाओ, हमरे बस के बात नाई, हम नाई लेवे जाए पाई। अब आग लागे बड़की जिज्जी, घास भूसा तो आग लाग बा, काव कहे। और सहादा केहू कटत है तो ऊ मेर हुल्लर होइ जात है कि कुछ मिलते नाई है। आग लागे यह गाँव के। हाँ, तनिके घड़ी पाँच पाँच छह छह बोझ बड़की जिज्जी काट काट सब लइके जात हिन, और हमरे जाइत है तब कुछ बचबे नाई करत है, उआबा परे जाए। अच्छा चलो जिज्जी, तुहू चलो घरे, और हम जाए देखी कलुआ कहाँ गए। हाँ, हाँ, जाओ बहिनी, देखो, वही फुलगेना किहाँ जाओ, देखो, फुलगेना अगर तैयार हुए, तो वनहु के नाव लिखाए दे, दोनों जने जाए, आपन पढ़े लिखे और का करिहें। ठीक है मोर बड़की जिज्जी, ठीक है, चलो अच्छा, तुहू चलो घरे।